काका, कुछ खुरखुरान हो कि नाहीं? अरे बेटवा, खरखरात तो बा कुछ, लेकिन अबहीं कौनो निखरा नाहीं। ठीक है, ठीक है, लेकिन ध्यान लगाए रहा एकदम। चुलबुलवा के माई, हुइया रे जल्दी जल्दी, और सुखवा तहूँ हुइया जल्दी जल्दी, का करत हइस तैं? वही गन्ना में हागे तो ना लागिस रे। अरे नाही भैया, हुइयावत हई, हुइयावत हई। हुइया सारे जल्दी जल्दी। हुई, हुई, हुई। हाँ, हुइया रहा, हुइया रहा। हाँ बेटवा सुखे, हुइया रे वहरिया से। हुई, हुई। हुई, हुई। अरे या भाग बा, या भाग कौनो। अरे बनवारी भैया देखे तो, अरे अरे अलर रहा भैया, पूरा मजा तो आगवा बा, लेकिन उससे पहले भैया जे चैनल पर नवा हुआ तो पहले चैनल का सब्सक्राइब कर लिया जा। हाँ भैया, वीडियो नीचे देख लिया, ऐसे लाल लाल बटन होए, सब्सक्राइब लिखा होए, ओका ऐसे दबाए के करिया कर दिया जाए, और ओकरी बाद में ऐसे ऊपर वाली घंटी दबा दिया जाए भैया। घंटिया जरूर दबाया भैया। यही लागे भैया। भैया हम बनवारी पांड़े आप सबसे भैया हाथ जोड़ के निवेदन करत हई कि जे केहू भैया हमरे छेदी काका के पतोहिया के देखत जाया भैया, त तुरंते भैया हमरे सबसे बताया। हाँ भैया, हमरे सब बहुत परेशान होई गेन हेरत हेरत। कब से हेरा जाता है हमरे सब। कोनो इतना सब नहीं देख लिएगा, लेकिन कहूँ देखान नहीं, कहूँ मिली नहीं दुल्हनिया। हाँ भैया बहिनी, तोहरे सबके ओरिया गए होए हमार पतोहिया तो बताए जाया। अरे भैया, कुल हमार रुपयवा लइके भागी बा। अरे छेदी काका, अरे भैया लोगन का कुछ निशानी उशानी बतउबा? कैसे देखात तोहर पतोहिया, काव काव पहिरे रही, कौन कौन चीज लइ गए बा, कुछ बतउबा? तब्बे तो भैया लोग पहचानिहैं, तब्बे तो अपने सबका बतइहैं। अरे भैया, एक ठी नीली नीली बैग होए, और काव कहथिन साड़ी पहिरे होए लाल लाल, ओकरी बाद मा घूंघट काढ़े होए 1.5 हाथ के। हाँ, ई चीज के ध्यान दिए जाए भैया। हाँ जाने, 1.5 हाथ के घूंघट काढ़े बा इनके पतोहिया। जहाँ कहूँ भैया 1.5 हाथ के घूंघट काढ़े कौनो दुल्हन देखत जाया, तो तुरंते भैया हमरे सबसे बताया जाने। और भैया जे पता बताए तो ओका इनाम मिले। हाँ, तो फटाफट भैया कमेंट करके बताओ जा सब। चला चुलबुला के पप्पा, तब तक हेरा जाए अपने सब और। हाँ, हाँ, चला अपने सब तब तक हेरा जाए। चला भैया, चला, या हम तो टार्चियो ले आएन। हमहू लालटेन ले आए हैं जाने। अरे मटकी, तैं लालटेनिया काहे ले आइस रे? अरे हम सोचन कि अब अंधियार होए वाला बा तो ला लालटेनिया ले ली, लालटेनिया से बढ़िया हेरे में जल्दी होई। अरे मटका, लालटेन लावे कौन जरूरत रही, ये ढेबरई लेके तो आए ही हम। इतना हेराई ना मिले, उतने ज्यादा तो मट्टी के तेल ही खत्म हो जाए। चला बेटवा, पहिले वही मनीराम के गन्नवा में हेर लिया जाए एक दाएं, कि जान वही गन्नवा में घुसर के बैठी होए। हाँ, हाँ, हो सकत है। चला पहिले मनीराम के गन्नवा में देखा जाए, जाने। हाँ, चला भैया, चला। कहो, गन्नवा में कुछ कुरकुरात तो बा जैसे। हाँ भैया, हमहू के लागत बा जान्या, गन्नवा में जरूर कौनो बा, कुरकुरात बा बहुत तेज है भैया। हमारी जान ही गन्नवा में बैठी बा इनके छेदी काका के पतोहिया। अरे तो चला चुलबुला के पप्पा, गन्नवा वाली के हेरा जाए, हेर के निखारा जाए छेदी काका के पतोहिया का, तब भाई तो पैसा मिले। हाँ, चल, चल, चुलबुला के माई, चल। अरे बनवारी बेटवा, ढेबरी ओबरी यहीं रख दिया जान्या, नाहीं जो गन्नवा में पकड़ लेना कौपाती में, तो पूरा गन्नवा बरी जाए। अरे हाँ हो छेदी काका, बतिया तो सही बताया। हाँ, सही कहत है छेदी काका जान्या, आगे आगे पे लग जाए तो और जहमत हो जाए, देना देना पड़ जाए। ए, ढेबरी ओबरी यहीं रख दे जानी चुलबुला के माई। हाँ सुखी बेटा, तू वही बारी जा और चुलबुला के माई तई यही जा। हम और छेदी काका यहरी रह जाए, चारों ओर से घेर लेक बा, कहूँ से भागे ना पावे। हाँ ठीक है भैया, हम जात है यहरी से। ठीक बा, हम यहरी जात है। देखी त आज कहाँ से भागा थी छेदी काका हो। निखरी बेटवा का? अरे अबहीं ना निखरी हो छेदी काका, हम कहते तनी ध्यान देहे रह जाने। हाँ ठीक है बेटवा, हम ध्यान देहे है एकदम। जोर ना परे हो छेदी काका। अरे बेटवा, हमें कमजोर ना समझा। यहरी निखरिया तो यार ठेंगरिया मारब गिरिहैं यहीं। हाँ, ठीक है, तान लगाए रहा सब जने। चुलबुला के माई, ए चुलबुला के माई, हुइया रे वहरिया से। सुखवा, वहरिया से खुदियार बे। हाँ, छेदी काका, हुइयावत हई। मटकी, अरे तै काहे ना बोलत है रे, कहाँ चली गई? देखियो मटका ना है, दुल्हनिया खेरा थेरा त अपना हेराए जा। अरे हाँ, चुलबुला के पप्पा, हुइयावत हई, हुइयावत हई, अरे से हम। हाँ, हाँ, हुइया, हुइया। हाँ, देखियो वारी अपने वारी। हाँ, हाँ, हम यारी तैयार है एकदम। यार, ये तो ना आवत ब्या। छेदी काका, कुछ खुरखुरान हो कि नाहीं? अरे बेटवा, खरखरात तो बा कुछ, लेकिन अबहीं कौनो निखरा नाहीं। ठीक है, ठीक है, लेकिन ध्यान लगाए रहा एकदम। चुलबुला के माई, हुइया रे जल्दी जल्दी। और सुखवा तहूँ हुइया जल्दी जल्दी। का करत हइस तैं? वही गन्ना में हागे तो ना लागिस रे। अरे नाही भैया, हुइयावत हई, हुइयावत हई। हुइया सारे जल्दी जल्दी। हुई, हुई, हुई। हाँ, हुइया रहा, हुइया रहा। हाँ बेटवा सुखे, हुइया रे वहरिया से। हुई, हुई। हुई, हुई। अरे या भाग बा, या भाग कौनो। अरे बनवारी भैया देखे तो, अरे नोरिया भाग बा। हाँ, हमरे सब यारी। ना लिया, निकरा दिया हरी। अरे या, यही वरिया गई, यही वरिया गई बा। अरे मोरी माई हो, अरे मोरी माई हो, अरे मैया। अरे मोरी माई हो। अरे मैया हो, अरे मोरी मैया मार डराइस। ए चुलबुला क माई, सुखी ललवा दौड़िया रे, पकड़ मिल गए। पकड़ लिया का, दुल्हनिया का? हाँ, दौड़िया, दौड़िया, गोड़ा पकड़ ले है। मिल गए, पकड़ मिल गए, छेदी काका के पतोहिया, पकड़ मिल गए। पकड़ लिया हो भैया। हाँ, सुखिया, जल्दी सारे, जल्दी। ए, जा, आवत है, आवत है। ए मोरी माई हो, तू डराइस करी हैया। अरे छोड़ा, छोड़ा। कहाँ पकड़े हो? ए चुलबुला क माई, या पकड़े ही गोड़वा। छेदी काका के पतोहिया गोड़वा पकड़े है। अरे, ई छेदी काका के पतोहिया ना, पुतैया है, पुतैया। तब सार पुतैया है। अरे छोड़ा भैया, गोड़वा छोड़ा। वो तोरी पुतैया कैसी तैसी। सारे तय रहिस रे गन्नवा में। आई का करत रहे रे सारे गन्नवा में घुसर के, आय? अरे भैया, हम तो खाली कुल्ला करत रहन गन्नवा में। जा सारे, यहाँ सारे गन्नवा में घुसर के हागत रहे सारे। भाग सारे। पकड़ मिल गए हो दुल्हनिया। अबे सुखवा सारे दुल्हनिया ना रही, ई सार पुतैया रहा, पुतैया। पुतैया रहा? इहे सार गन्ना में बैठा रहा का? हाँ, इहे सार रहा, वहीं भगत रहा। जा तोरी पुतई कैसी तैसी सारे। भाग सारे हियाँ से। जा बेटवा, हम तो सोचन कि मिल गए हमार दुल्हनिया, हमार रुपया मिल गए। अरे छेदी काका, लाग त हमहू के रहा कि प्लान सक्सेस होइ जाए अपने सबके। हम तो सोच रहे दुल्हनिया मिल गए, अब पैसा वैसा मिले तो जाब बाजारी में आराम से छोला पकौड़ी खाब। पूरा प्लानवा चौपट होइगा। गन्नों में नाहीं मिली तो और कहाँ होइ सकत यार? अच्छा चला तो एक दाईं हो तोहरे पिछोरवा देखा जाए जाने छेदी काका, होइ सकत तोहरे पिछोरवा वहीं कहूँ लुकाए के बैठी हुए। हाँ बनवारी भैया सही कहता, चला पिछोरवा एक दाईं चेक कर लिया जाए जाने। हाँ चला जा पिछवारे चेक करा जाए, पिछवारे हेरा जाए वहीं की जान हुए। हाँ सुखी बेटवा, टार्च बार के बढ़िया नीक के देखे रहो, पिछवारे उछारे देख ले, या कहीं पिछवारे उछारे होए बैठी। देखत हई भैया, देखत हई, लेकिन कहूँ देखाती नाई ना। हमें लागत बा बनवारी बेटवा भाग गए हमार पतोहिया, हमार कुल धना लूट के भाग गए, अब ना मिले हमरी जान। अरे छेदी काका, तू रोवा ना, जब तक बनवारी पांड़े जिंदा है, तोहार पतोह चाहे ये दुनिया में कौनो कोने में चली जाए, वका हेर के लेके आउब। अरे चुलबुला क माई, हेर रे जल्दी जल्दी। हेरत तो हई। हाँ, लालटेनिया के रोशनिया थोड़ी का और तेज कइ ले, बार ले बढ़िया से, ताकि देखाए। दुल्हनिया थोड़ी सांवर बा, देखे ना तो अंधेरा देखाए ना सही से। हाँ, हाँ, जलाए ही लालटेनिया, देखत हई, देखत हई, हेरत हई। छेदी काका, तू टेंशन ना लिया राजू। अरे बेटवा, का टेंशन ना ली, हमार कुल धना, कुल कमैया लूट लेगे, का टेंशन ना ली। हाँ, बुढ़ऊ सारे वैसे बाटा, रुपया ले जाए के हुआं डेहरी में चरुआए रहा। अरे रुपया ज्यादा रही तो लाके हमहीं दे दे होते, हम रखे रही संभार के। अरे बेटा, कुल कमैया लूट ले गई। चला दुल्हन आएगा तोहार घर, जा अपने घर में तू। Thank you ललका बहिनी। अरे, ई तो हमार जीजा हुए, हियाँ का करत है? अरे, मिल गया, मिल गया दुल्हनिया। अरे, कहाँ मिल गया दीदी? तू जीजा हियाँ का करत है? अरे बहिनी, तू हियाँ का करत है? अरे हाँ, आए तो गए हो हमार पतोहिया। अरे सड़वाइन, तू हेर के ले आयु का दुल्हनिया का? अरे हमार बहिनी हेर लाई दुल्हनिया का, अब तो पैसा हमरा सबका मिले। अरे ललका जीजी, ये सब का कहत है? अरे दुल्हन, हमहू के ना समझ में आवत बा हो, का कहत है ये सब? दीदी का कहत बाटी तू, हम समझ ना पावत है कि कहाँ में हेर लायन? अरे बहिनी, ये दुल्हनिया, छेदी काका के पतोहिया के ना हेर के लाए थे? ये छेदी काका के पतोहिया तो हैरान रही। अरे दोपहरवा से हमरे सब परेशान होइ गएन बहिनी, परेशान होइ गएन। पूरा घर के कोना तरह सब देख लिया गा, डेहरी फेरी सब, कहूँ ना मिली, गन्ना उन्ना गाँव का गन्ना ना मिली। चलो भाले बा बहिनी, जवन ते हेर लाई सब पैसा अपने सबका मिले। ला कौनो बात ना, हम ना हेर पाएन, हमार सड़वनिया तो हेर दीस, पैसा बा घरे में रहे बस। अरे जीजा, हम दुल्हनिया के हेर ओर के ना लाए हई। अरे का कहत है बहिनी? अरे ई का कहत है? हाँ दीदी, हम सही कहत है। यह दुल्हनिया ब्यूटी पार्लर जवैया रही ना, तो अकेले परत रही, शर्मात रही, तो हमें बुलाइस, तो हम कहेन चला हमहू चलत हई। गाँव गाँव में सब ब्यूटी पार्लर करवा के आवा गा। और थोड़ी देर होइ गई, इसे अंधियार होइ गया। अच्छा, ब्यूटी पार्लर गए रही हमार पतोहिया। चला, तब तो ठीक है। सारे बुढ़ऊ पहले का कहत रहा कि हमार पतोहिया कुल धना लूट के लेके भाग गए? हाँ बेटा, पैसवा तो यार हेरेन हुआँ जहाँ रखे रहन, लेकिन रहा ना। अरे बाबू, जौन डेहरी पैसा रखा रहा, वही बात करता है। हाँ दुलहिनी, वही डेहरिया में रखे रहन पैसा, तैन कहूँ हुआँ से उठाए के अंतइ रखे है इसका। अरे बाबू, आज सुबेरा डेहरिया वहरिया साफ करत रहे ना, तो हम उ पैसवा जानी कि कहूँ मूस वूस लाई रखे हैं दूसरे खिए से। अरे दूसरे के पैसा नाहीं रहा रे, उ हमरे पैसा रहा, रखे है इसना सिरज के। रखे का है बाबू, उ तो पैसवा कुल ब्यूटी पार्लर में खर्च होइगा। का कहिस, कुल पैसवा ब्यूटी पार्लर में खर्चा कइ दिहिस? हाँ बाबू, हमहू ब्यूटी पार्लर में करवाइन, और ललका बहिनी करवाइन, वही में ज्यादा पैसा लाग गा। अरे दुलहिनिया, उतना पैसवा कुल ब्यूटी पार्लर में खर्चा कइ दिहिस रे। एक एक पाई बचाए के रखे रहन, उ कुल हो देखा, फूंक ताप के रख दिहिस। भले भवा, भले भवा सारे बुढ़ऊ, हमें पैसा ना मिला तो सारे केहू ना मिले चाही। भले भवा। चलो दीदी, ये जीजा चलते हैं घर, अब ये का करता है?